अरे चुप रहती। कहता ऐसन पतोहिया रोवत बाई कि जैसे हमार जीव छोट हो जात बा। हाँ? अरे पूरा रास्ता रोवत रोवत सब कहत बान कि बहका के ले जाता का। अरे चुप रे, चुप रे, घर ही चलत है रे, तोके का मारी? हाँ? चुप रह, चुप रह, काहे रोवत है? अरे नैहरवा सुखवा सब मिली हाँ, हाँ? अरे तोर भतार बा, तोर माई बाई। अरे चुप रह रे। अरे गाँव देश देखिहैं त का कहिहैं कि बुढ़वा जबरी लिया जात हौ का? चल। आवा, आवा, घरे आई गए, चुप रह। हैं? अरे इतना माई का मया ना कइ जात कि रस्ते भर झौड़ियात बाऊ, रोवत बाऊ। हैं? का रे ए दुल्हनिया, ई बता। हाँ बाबू, बोला। अब तक देख, ई तोर घर दुआर है, तोर, हैं? आपन दुआर घर चेत, तोरे माई के घर दुआर कै दिन चेतबी? हैं? सही कहा बाबू। हाँ, तो चुप मारा। अरे देखा, कायदे से चला, अपन घर दुआर चेता और अपने आदमी के। सही कहला पापा, मैं बीते कमारे ही बा। तब तेही बीते, यही करबू धरबू, हैं? यार, सही से रहो, आराम से रहो, ना हम तो काफी है। हाँ। चलो, चलो, फिर। आओ। चलो। सही कहला बाबू। हाँ, एक जने आना गयल बाएन। अब आई ना, कब का गयल बाएन, जोहत जोहत एकदम ऊ होइ गयल, कब का गयल है। बस लियाई का उतर हई, देर ना होए, सारे दुपहरिया बीति गइल है। हट रे, ताकत ताकत डढ़िया जाए, सोर फूटि गयल। हैं? हाँ, पतोहिया। अरे ओए अम्मा। अरे का रे? अरे का रोवत होई गे? अरे, अरे का भर बुढ़ऊ? अरे जियत हई रे, मर ना गल है, जियत हई। अम्मा, हम तो कहे तू नुकोरी करो। अरे पागल भर रे, बहनी निकोरा आवत हऊ, अगर जियत हई। अरे राम। हे देखा मलकिन। अरे का अरे, बात हो? हे देखा, रस्तवा भर रोवत की आइल है। बड़ी रोवनी है का? वही बसिया में खे बुढ़वा रहल, हमहू से कमजोर। हाँ। कहा था को, ए भैया, ई बतावा, ई लड़किया के कहाँ बहका के लेके जात है, हमार छछा का रोवत हो? हमके भा हमार पतो। ओ भाई, इतनी रोनी होबू तो कैसे भतारे के यहाँ तोहार ठेकान लागी? ए चाची है। कब? तो भैया ये था। हाँ, ये कब है? घर लेके अरे, आई। उ तो सोचत रहल मरी। घर लेके आई। अच्छा, दा, कने रगड़े, रगड़े। हाँ। कहाँ है क्या? हाँ? और भैया? और ठीक भाई, ये देखा, नहीं, नहीं। तो जा, तनी और बैठा, ये बैठा। हाँ, बताए। कहो बूढ़ा तू है यार, तू बिल्कुल का ख्याल ना रहा, हैं? अरे हम तो सूत गए, हमार का पता। आवा, आवा, खाई गिरा तक, वही दरिया गिरा के आवा। करे ये पतोहिया का फुसुर फुसुर कइले है रे? कुछ है ए, अब देखा तोहार पतोहा मंगाई दे, आपन तू चेता या करा, हम तई चली आपन दूसर काम निपटे। हैं? हम जाते दूसर काम कर। तो दिखाए रहा जाते, करे और काम उतनी पहले। अच्छा, ठीक है, बच्चा, अरे, हम वो चला थे चाची। बैठा दुल्हन खटिया बाबा हो, क्यों ना बा? हाल चाल है? रुका, रुका, रुका। नहीं, चला थे। ए, कहाँ है अम्मा? का? दुल्हन आ गई का? हाँ। और भी ठीक हो? खुश रहा बहनी, खुश रहा। ये आवता है का? हाँ, ये अब आवता है ना, वो लोटा ले अचानक करीन डेराई गए हैं कि अच्छा, कहो, का गीत गाना ही ना कहलू, हाँ? के काहे बारे लंगड़े लंगड़े के करे घरे जाई? अरे राम हो। का अम्मा? ये ठुगनिया बहुत पिराता बहन। कहो, ए अम्मा, तू ना कहो, चला हमारी तार गाय दे पाई। गाय दा। अरे बप्पा रे बप्पा, ई पतोहिया कैसन दाढ़ी मोछ बा हो? ये आजकल फैशन ही पतोह ना बा का? हाँ, हमार फैशन ही पतोह। का भल, का भल, का तू दीदी? गावा, गावा का। लहरत बा आँचल हमार अम्मा के परिछिला, लहरत बा आँचल हमार अम्मा आगे परिछिला। आगे बैठिए ना, आगे परिछिला। आगे परिछिला। लहरत बा आँचल हमार अम्मा आगे परिछिला। लहरत बा आँचल हमार अम्मा आगे परिछिला। जब जब मुसरा तेज चलेला, तब जियरा धक धक मोर करेला। जब जब मुसरा तेज चलेला, धक धक जियरा मोर करेला। लहरत बा आँचल हमार अम्मा आगे परिछिला। लहरत बा आँचल हमार अम्मा आगे परिछिला। अरे जब जब लटवा तेज चलेला, तब धक धक मोर करेला। जब जब लटवा तेज चलेला, धक धक जियरा मोर करेला। धरत बा आँचल हमार अम्मा आज बैठी जा। धरत बा आँचल हमार अम्मा आज। अरे, बड़ा पतोहिया बड़ी नगद बा हो। अरे, नाच, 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 नाच। अरे, बहिनी का कला बड़ी अंदर भरी बा हो। हाँ, चल, अच्छा, हम गावत है ना। हाँ। चला दीदी। नहीं। पहिरे के उमरिया बा झुलनिया पिया लियाई दा, पहिरे के उमरिया बा झुलनिया पिया लियाई दा, नथिया गड़ाया राजा बड़ा नीक कइला, नथिया गड़ाया राजा बड़ा नीक। नाचतू कहाँ अम्मा? अरे का रे ठुगुनिया, बहुत पिरात बा रे रमाऊ। अच्छा। अरे चमक गई ले। 454 की साड़ी बलमा दहिया होई गलाई। 454 की साड़ी बलमा होई गबारी। चार चम्मच, कैसे गावत है दीदी? सड़िया पहिरा हम चली से दरिया, सड़िया पहिरा हम चली से दरिया, चढ़नी में फंस गई किनारी बलम। अरे ये अम्मा। एक महीने को बात ना टूटल हो। अरे का बताई रे। दुल्हनिया गिर गई ले, चक्कर आ गया। नाचा बहिनी ना। चढ़नी में फंस गई किनारी। अरे ना भौजी, अरे नाच गाना बंद कर दे कि अब हमेशा नाच होए। अरे अरे, अरे, ये तो क्या पसंद है, कैसे करता? हाँ, शंका करे लगी। ना, ये भौजी है, इतना चला था छोट मोट। अरे छोट मोट। में फंस गए किनारी, बलवा दहिया होई गए भारी, 454 तो हो नाचा हो, चाची। बलवा दहिया होई गए भारी। नाचा भैया। अरे, अम्मा जी के गावे वाला बटबे नहीं करा। चलो, चलो, गवावा, देवर जी का ऊंची हवेली, हमरे देवर जी का ऊंची हवेली। चढ़नी में फंस गई किनारी, बलमा दहिया होई गबारी। चढ़नी में फंस गई किनारी, बलमा दहिया होई गबारी। चलो बहनी, अपन पतोह ले जा। अब ये मत दिगा। कैसा का? वो कहा, अरे, कुछ ना है। अरे, हे बहिनी, कुछ ना। वो कहा था कि भौजी हो तोहर बहिनी, ठीक है ना, के ना? चलो, ए, ले, बड़ी छुछमाछा तोहर पतोह की कहा हो। तो हो तो गवा लगली, ई का करे आ गया है? चला, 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 ले चला, ले चला। सास नहीं तो है, ले बोलैलू खाना था, वो हमार पतोह उतारे तो चली गल होई तो। दुल्हन धीरे धीरे चलिया ससुरा गलिया, दुल्हन धीरे धीरे चली। का हो भौजी? का हो भैया? अरे तू यहाँ करत हो, वहाँ गीता चाची के पतोह आई बे, हमें इतना लाइन मारत है ना। हाँ, सच्चा? 440 वोल्ट मारत आटे। कतो करे नहीं ना मारे? नहीं, कतो नहीं मारे। कतो छुआ ना? रच के छुआन रहे ही, तब से वो देख लेहन ना। मतलब छुआ ही गया लगल? हाँ, हाँ, रची रची छुआ ही रहा। अच्छा, मतलब मिलल नहीं? नहीं, मिल जाए। हाथे पाँव धरे आज ना कल मिली। एकदम, एकदम, एकदम। सच्चो आइला? हाँ हो, हम वही दोहराई तो आजकल हमार के बहुत हट्टा कट्टा लंबी चौड़ी है। अरे एकदम मस्त बा, और ओहरे तो हमार दिन टूटत आजकल। सच्चो? एकदम छापे है ओहरे। चार चार उतार करे, यहाँ सरक जाई। कौनो काम कहत है, तुरंत सुनत है, उ खाली लाइन में लगल है, आज ना काल मालूम हो, हथवा में अइबा करी। आ, यही कहे न यही। तो तू यहाँ का करत हो भौजी? हम यही से देखत है ना। तू यह देखत हो कि यह चापाकलिया पर बैठ के देखत है, अरे। सुनत भइले गाना बजाना होत रहल, तो यही से देखत रहली। तबीयत ना सही बता तो हाल। नहीं भैया, हमार न शीत गरम से नटैया बैठ गल बा, फट गल बा, फटल बांस हो गल। रतिया में ठंडा उंडा मत पिया करे। रतिया कर भैया लिया के देने पी ले, का लगा करी? तो वही न, वही नुकसान करे। हाँ, जबरदस्ती पियावल ना पीला तो। नहीं उतना, देखा ठंडा नुकसानदायक हउवे। बात तो सही है। पी लो, गर्मी के महीना चलत, रात में पी लो, वह नुकसान कर दे। का करबा, शरीर ये गर्मी ठंडा कुल वो में शीत गरम हो गया। हाँ, झेल नहीं पाऊ। हाँ। चल, अच्छा, ठीक। ओवरलोडिंग हो गया। अरे, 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 अरे। हाँ, और ये भी कह के आइगा, हाँ? हाँ। हाँ, और ये भी करत तो का करी, हमार तो यह काम हो गई। अरे, बहनी, बड़ा छिनरा है। के? देख। अरे, बहनी। तो सब मंगले रहल का? बतावा। देले रहलू? दस तो आई बा। अच्छा। अरे, सीना में सीना लगा हाँ। के नाचत। अच्छा, वो सबके बांटत हो तो का, काहे ना डांटत हो? बांटी तो के ना? ये ना नाचे में रचके धक्का लगा था। ई ना, ओकर सीना में सट जात हन, गोड़ सोहरा लेत हन, मुड़ सोहरा। उ सोहरावत तब ना सोहरा लेत हन। बकचोद बा, इन्हों का जाने बैल के गाड़ के हर बा। देख, हाँ? आई गयो चढ़ावे बढ़ावे यहाँ। अरे बहिनी, एक चीज सुनलू है? का हो? बहिनी, गीता के पतोह आइल बा, ओकरे मोछ दाढ़ी बा। सुना, हम जात हई तो सब बतिया। तोहार कसम दीदी, सच्चा कहत है। ए भैया, जा दी, यहाँ आवा। हम ना आउब। यहाँ सुना, सुना, सुना। तू हमें जो उल्टा सीधा कहत हो। हम झूठ बोलत है? बताओ। अच्छा, ये बच्ची, सही से बता। देखा, अब हँसी मजाक। हाँ, हाँ, बताओ। जाना? हाँ। अच्छा, देखा, गीता के पतोहिया के मोछ दाढ़ी है ना? अब बात का करबू? कहाँ करे ना आइबा, तोहरे बात बहिनी, दुनिया कितना एशियल फेशियल में एशियल ना फेशियल। अरे, अपने आँखी पूछा, हम झूठ बोला है, बच्ची झूठ बोली है? हमके लगा था बीच क्रीमिया से लगा के छील देला, फिर आई हाँ, आई जाता, केहू केहू के आई जाता हो। हाँ, आ जाता। हाँ। देखाबू तो देख के उठा जाबू। लेकिन मस्त बा। ये दीदी, का? सुने, हम चला के है देखा, अब आपके मुँह देखाई ना दे। चला तो चला, रहू तो हम उसका मुँह चला। चलबू? बिल्कुल ठीक बा, तू सब बतिया जा, हम जाते हैं। चला। चला, ठीक बा भैया। चला, हमने चल है ना? चला, चला ना? चल है घर से पैसा कौड़ी ले ले ओसे। तो हम बोलेबू? हम तो हाँ आई बोला। चला, ठीक हुआ। ठीक है, खलिया जा काम उनके। दीदी, हल्ला जिन करू, चला देख के आवल जाए। बस ओके, नाचत गजब बा। बक। अरे बहिनी, नाचत बा, ऐसा कपारे में मोती देत बा चढ़ के। गिरल नहीं, मतलब, ऐसा? ना। गिरल नहीं? अरे बहिनी, ऐसा कहा थे, मतलब, कपारे चढ़ के मुँह अच्छा, तो मनवा बढ़ावत है, बदवा में भोगबो करी है। गीता के देखबू, खटिया खड़े, अरे, वो जो रमेशो है ना, हाँ। उनहु बौरालन के हमार पतोह, पतोह है ना, उनहु के खटिया खड़ी हो जाई, तो देखू। ऊ का पतोह रखना पड़ जाई, ऊ का बोली। आप रख ली है? नहीं, सुन ले आइला। हाँ, ऊ छिनार बदमाश तो है ज्ञान जिंदगी भर। गाँव भर का पूछत नहीं, पतोह रहने एको के ना छोड़ ले बुढ़वा। अरे बहिनी, कहालन कि उन बुढ़वा ऊ कहालक बस हम पेन्हवाइला, दूसर के ओके देइला। हाँ? जानू? हाँ, तब का? पेन्हवा के छोड़ देना, दूसर कोई दुआला। हाँ। हाँ, बुढ़वा के सब बाबा ने लहरी ये दीदी, हम चलत है, तो हम लिया के चलब, जानू? चला, ठीक बा बहिनी। ठीक है, हम चलत है। बतावा बहिनी, कौने पतोह के मोछ डाढ़े आवाला? चला तनी हमहू देखब गीता के पतोह कैसे बाटे। तबियत ना सही बा, लेकिन जान जरूर देखा। कपड़ा उपड़ा उतार ले, कुल लड़किन के कपड़ा बाटे, फेंकल बाटे। का हो? चलत हो? काहे ना चला, चला। चला। चला, तो कपड़ा उतार धरे थे। चलल जाई। ई देखा। अरे पतोहिया के नचवाए गवाए, हम देखा। चला ठीक है, आ नचवाई बे, बखिन नगद के नाचत रहे, बखिन करे डरिया मोछिया हमार बड़ी है, बहुत अजीब। अरे बहिनी, हो सकला जैसे आदमी फैशन से रखले, वो का दिन कोनो नया फैशन आलू करे ओरी। अरे बहिनी, आजकल बैठवावा वाला तो बैठवाए ना हो। का जानी बहिनी, चला वो देखल जाए, देखी तब। चला, चला देखल जाए। चला बहिनी, आवा दीदी। अरे कहाँ गऊ ए चाची? बोलावा के रहा, पर ये तो गीता चाची। हाँ, हाँ, हाँ। अरे बहिनी, कहाँ हऊ? तोहरे दुआरे मनई आवा, तोहार मुँह कुकुर भी रहा है। कैसा कुकुर भी रहा है? हाँ? का भयल? अरे पतोहिया अरे पतोहिया जा ली आवा, देखावा। पतोहिया ले आई? हाँ, आए है तार पतोहिया देखा। का पतोहिया का देखले बा? चौधरी भाई लहू देख गए, नाच के गलू देख तो हम गल है, अब कुछ देहले ना रहे। अच्छा, अब देबू? हाँ, तो भाई, जा, अच्छा, अच्छा, तब लेके सुना, आओ। बैठा तनी। अरे, पहले बतिया ले तो दुई आखर। उहे कहत रहे कि बखानत रहे, गीता के दीदी, गीता के मामा के पतोह आइल बा, तो देखू लंबी तंबी खूब बढ़िया के बाटे। बखान करत रहे, खूब नाचत बा, गावत बा, खेलत बा, कूदत बा, काम धंधा हाँ, हमार पतोह सब। अरे, का है बुढ़ऊ? बुढ़ऊ हो, पतोह का है, लमुआ, लमुआ है, ना आवत ना है। हाँ? अरे का तो रहने लजाती ना, हैं, बतावा, जैसे बैठल बाऊ को हो, ई बतावा, कौन ए बाबू, तो? आजकल फैशन ही फैशन जमाना, समझा कि ना? अरे तय ना लजाती, हो तो आज लजाती बा। वाह, छोटकी ना लजाता तो बड़की का लजाई। ए बाबू, एकर पीकर फाट गया, कम बोला था। लगा था कुछ थोड़ा चूस ले हो। बाहर बेटा हुआ रतिया के ज्यादा पिया दे। ओ, लालीपॉप हाँ। गलन चूस ले रहे। ठंडा पिए थे तब तक गला बैठ ही जाए। अरे ना। हाँ। वह हाल है दीदी, उदी, ए ना आवत रही तार पतोहिया देखा, तब हम कहे चली। पतोहिया हमार घर में तो बैठल है बा। तो हम कहे भाई चली यही लगे, हम देख ले, आउर पाउर पा ले, नहीं तो चला, जवन ही गर्मी पड़त बा कि पहुँचे में दहिया लग जाई। कहाँ ले आके देखा के हटाऊ तो यहाँ लेके? हैं? अरे काई कइधा तो आई लाले का दौड़ दौड़ ये देखा, देखा। अरे दे ना, 150 देबे कर के देखा के। का बुढ़ाऊ तो हाँ गजब बा, हाँ हटा। देखू दीदी, हम गलत कहित कहा, इनके पतोहे देखू दाढ़ी मोछ। वही बदे तुम बैठल हो। हाँ, तो का फुसफुसात हो? वही कहा थे दीदी, पतोह बड़ी सुंदर। अरे। ये कहते हैं हमको भाई देखो। भाई सुंदर तो है ये बा हमार पतोह, मन कोनो दूर आया। देखा हमार पतोह। जमा पार लगी। खुश रहा बिटिया। भाई ना, देखावा। ए बहिनी, ए बिटिया, हर बैठिया, ए हरिया, ए हरिया। बैठे हैं। यार, बैठिए। देखा, ये कहिया ला संस्कारी है, यहाँ ले मुँह चुपले हैं, देखत ना हम। इतना ऊपर मुँह चुपले। भले चुप रहा, कहा जिन कहा। का कुछ कहत हो का तू सब? नहीं, खाली लंबी छोड़ी बा, निकला। अरे दीदी, आज ए बुढ़ा, तू देखावा सुनावा, तो हम कुछ काम कर। अरे, तू का मेहरारू में घुस रहा हला? अरे, यह बोलौली नहीं मैंने। हैं? जंगल का छीना है, तोड़ा ना तो फिर। हाँ? कहाँ बुढ़ाई जाए, आँखें से कल। का हो? यहाँ घुस रहा है, घुस रहा है। मुँह हमार खोला, मुँहवा खोला नहीं देखी। ए, मुँहवा खोला। अरे दीदी को। कहाँ रे? मुँहवा खोला दीदी, को हाँ, लागत बा दीदी। देखा तो हमार बतिया सही निकला। ये तो बानर ह। बानर? लगत तो ए, तो हम सब को खाया हमारा। का सुना छरी? ओ कहा था एक नंबर के तहार पतोह हम। हमें, ते हमार पतोहिया देख के डरात हो? हमार पतोहिया हम जो चमड़िया होला, काहे बदे? एक मिनट का। देख लो, एक नंबर के अम्मा पतोह है। और का? ये तो कुकुर बिलार लगा है। अरे बहिन, देखत ना बानर ऐसे मुँह लिहे बात। अरे तो का दे? हाँ? जैसे हनुमान जी। हम तो 1 रुपया न दे। ए बहिनी, हम तो 5 रुपया लिया ले, 5 रुपया लेवा को तो ले ले, नहीं वो लगत ले। हम तो 10 रुपया लेके नहीं, लेकिन न दे। 10 रुपया? हाँ, न दे। उतने हमारे घरे एक पैकेट नमक चीनी चाल। अम्मा के पतोह एक नंबर के बाटे। तो बड़े हम ले जाए अपन। अरे का भयल? अरे दुल्हन, डराना जेठान तो हाय ले, का भयल? ये दुल्हन। का तक पढ़े हो बेटी? बीए पास है दीदी। आह, तब हो अम्मा, कहूँ हे अम्मा, ये कौन तोरे पतोहिया का, ये जैसे लक्षण अच्छा ना का? लक्षण ना हो। हाँ। ऐसा मोछ रही। ये फैशन है आजकल का। ये कौन फैशन है? अच्छा, वो ये दुल्हन, ये कौन ट्रेंडिंग चलत है। ट्रेंडिंग, अरे हाँ। बाप रे, ट्रेंडिंग। हाँ, आजकल ट्रेंडिंग चलत है। अच्छा। चेहरा चाहे जो चाहत हो चेहरा बना ला। अगर लड़की हो, लड़का चाहत हो, वो ट्रेंडिंग बन जाई। वो सामान निकाल दे। हाँ। चला, हमरे डर लगत है कि चला बहिनी। चला जा। चला था, हम पाहुर ना देबू ता। ए बहिनी, मैं दुल्हन लेकर घर तो कहा था, दुल्हन लेकर पहुंचाया, चले। लेकिन आपको तो ये बड़ा पाहुर का देंगे, बड़ा झूठ। नहीं मिलेला, झूठ ना बोला, मिलेला। मिलेला। जा, चली आके जा, हम जा, लेके आओ गौरवा। इन्होंने बुझारिन दे दगली हाड़ी मारत। चला अम्मा जा, चला दीदी जा। खुश रहा बहिनी, खुश रहा बहिनी। जा, देखा लो हमार पतोह। देख, हाँ, देखी। छाती पे गोड़ खा। हाँ, हम ही मने करियो, केहू को, जे आवे हमरे घर केहू छू जी, आजकल केहू को विश्वास नहीं है। अरे के पता गोड़ धरा जा, टपक जा, जिंदगी भर लेके हम झेली, तू सब तक मर मर जा, जा। जा, अच्छा, पहुआ लेके आवा। फिर पहुआ में धूप। हे दीदी, हाथ जोड़त है, गोड़ धरत है, गइठन पाहुर आना, हमार तो जीव, वो खा भाल बा के खड़ा हो। अरे मोरे बापा, ये ओकरे देखत ना बा। अरे, मेहरारू हती आदमी हा। पता नहीं ओकरे दाढ़ी मोछ बा, हमारे तो जैसे ओका पानी चढ़ावे के नौबत ना आ जाए। समझलू? तोहार पतोह का पंचर बचरा चले जाए, तो हल्ला कर जाए। अरे भाई, हटा, हम एका पाहुर ना ले पानी। अरे, हम हटा, हम जात हई हो। का पाहुर हमें ना चाहिए। हटा, तू तो यही रहा, हम जात हई। नहीं, हम जात हई, चल, हाँ।